हाँ दोस्तों, नमस्कार। आज आए हैं रोली जौनपुरिया के घर। आदर्श भाई भी बैठे हुए हैं। आज आप लोग एक राज की बात बताएंगे कि इनकी शादी हुई है कि नहीं हुई या होने वाली है, क्या कुछ है, यह बात आपको बताएंगे। इस वीडियो में आपको सब पता चल जाएगा, क्या मैं इसकी पत्नी हूँ, या ये मेरा पति है, या ये मेरा बॉयफ्रेंड है, या हमारा ऐसा कुछ चल रहा है। हे भगवान, आप लोग बहुत सोचते हो, इतना सोचते हो हमारे बारे में, दिल से शुक्रिया। हाँ रोली जी, बताओ, सबसे पहली बात ई बतावें, का आपकी शादी हो चुकी बा? एकदम नहीं, एकदम नहीं हुई है। अच्छा। क्लियर है, कहीं और जाने की जरूरत ही नहीं है। नहीं, का हो? बियाह होए राजू, तोहई से बलौबई करब, ऐसे कइले, आ उबा 500 के दायजा लिखे, उबा 100 रुपये खनवई खाबत का बा? लेकिन हम सुनी थे, केहू बतावत है कि आदर्श जो बैठा है, आप साथे जो रोल करत हैं, ये अनकर आप सबके ऐसन लगत है, लेकिन ऐसन बा नाई। अब बियाह नाई भवा बा, कहीं त कई लेब भाई। भाई, अच्छा, शादी कर सकत ही आप इनसे, अगर भविष्य में? देखा जाए। अरे मोरे माई। आदर्श भैया। ए, तार बाबू हो देखत होई ओ वीडियो। आदर्श भैया, आप बताइए। ये तो लाई लई हो। रोली जी अगर तैयार हैं तो आप शादी कर सकते हैं? सच बताना, तुम्हारी माँ देखो सस्पेंस में है। मम्मी सोचतन बेटउआ ना ही कह दे। आप बताइए। हे भगवान, बतावा। या इनके अंदर कोई कमी है? ये चर्बी की कमी नहीं है मेरे अंदर। एक टांग दे भाई, चुरई चुरई खाया। दोस्तों देखिए, हमें लगता है कि आदर्श भाई कैमरे के सामने कुछ सच्चाई नहीं बताना चाहते हैं। नहीं, आज इन्हें बोलना पड़ेगा। क्या आपके दांत में कीड़ा है? हाँ। बताओ। तो भैया, बताइए, थोड़ा रिकॉर्डिंग मोहे लगे तक लई जा। हाँ। आप बताइए, इनसे शादी करना चाहते हैं या नहीं, हाँ या ना? बोल देत हई। हाँ। जौन बोलबा उहइ मानब। ए, जौन धड़कत है, नहीं बिना धड़कत है, और कुछ नहीं कहे चाही। हाँ भैया, देखा, अरे माई रे। आज समझ गया ना? लेकिन ये बियाह हमसे ना करे चाहते हैं, ये कतौ लम्बे बियाह करे चाहत है। अबई हम नाई चाहित, और अबई हम काम करे चाहित है, करियर पे फोकस करे चाहित है, कुछ कई के देखावे चाहित है, तब बियाह होए जवन होए। और एनहू के कोशिश करब कि पहले पैर पे खड़ा हो जाए, अच्छा खासा रिच मिले लगई, जैसे कि आप सब बहुत प्यार सपोर्ट देते ही हैं, और मतलब ठीक है, उस लायक बन जाएंगे तब सोचेंगे शादी के लिए। फिलहाल आप शादी कई साल बाद करे चाहते हैं, या अभी कुछ साल, 2 साल, 3 साल? 22 है, 23 में कर लेंगे शादी। अच्छा भैया, आप 23 में तो आपो कहत रहे कइ हाँ, 23 में कइ लेब। हाँ। एक कहत हन 23 तक कइ लेबू, नहीं फिर हमहू सोचत हई, हम बहुत भविष्यवाणी करी था कि काहे कि हमारी जैसन लड़कियाँ चाहे ना वैसन मिले ना, हमें कॉम्प्रोमाइज़ करे के पड़े। तो हम 23 में कइ लेब, नहीं 24 में ऐसन नोय माँ बियहवे नोय भाई रड़ुए रही, इसी बढ़िया कइ ले हम। तो आप जैसन चाहत, कैसन चाहत हैं लड़कियाँ? अगर आप शादी करे चाहते हैं, लड़की में का गुण होए चाहे, मतलब कुछ क्वालिटी बतावें, ताकि अगर देखे वाले अगर हमें इच्छुक होई तो ईमेल पे प्रसाद बटता, हमरे मेहरारू के बांटत है, तू इच्छुक हो आवे। नहीं भाई, देखिए, कुछ क्वालिटी बताएं, गुण बताएं। सीता स्वयंवर में ऐसा होता था, बहुत कुछ होता है, इसमें कोई गलत बात नहीं है। अगर आप बताएं, जाए दे। आप नहीं, अच्छा भाई, देखिए, ये नहीं बताना चाहती, इस बारे में छोड़िए, अगली बात करते हैं। आप शादी जब फानेंगी तो क्या मतलब शहरों में शादी करना है कि गांव देश में करना है कि दूसरे राज्य में करना है? फिलहाल कहाँ चाहती हैं, लोकल में कि वो दूर, कोई स्टार, क्या मतलब ख्वाब है? सोचब त देखत हई, घर पे करने का मतलब इहे बा कि जैसे यूट्यूबर काफी यही है, केहू कैसन आए, केहू कैसन ना आए, घर खुद देखी ही, बादों में ही या नहीं ही, काफी चीज मैटर करत है। होइ सके तो लॉज में करब, अगर घर दुआर बढ़िया से बन उनी गए, तब घर ही करब, काहे कि हमार सपना बा खूब अच्छे से हमार शादी होई और 50 ठे गाड़ी आवे बराते में, सारे के पूरा नाव होई गाँव में, रोली बियाह है। हेलीकॉप्टर से आवे दुल्हा? न हेलीकॉप्टर से आवे, त ऑडी से आवे, मर्सिडीज से आवे। सही। या तो फॉर्च्यूनर से आवे। हमें भैया किराया पे रे। हम तो साइकिल ही से आइब। हाँ, याद हो आया ना तू? हम साइकिल ही से आइब, दुनों ओरी बल्टा। अच्छा, एक बात ही बतावा, हम जाने चाहत हई, जैसे मान ला आपकी बिरादरी जौन बा, तब दरअसल लोग जानते हैं, और जे ना जान तो मान जान जाए। चौरसिया है हम, हमें केहू यादव, केहू दुबे, केहू काऊ, केहू काऊ समझत है, तो रियल कास्ट हमार चौरसिया बरई है। तो बाकी आवे वाले शादी जौन हो, अपने कास्ट में करे चाहत हो कि या दूसरो कास्ट में कह सकत है, अंतर? लड़किया अच्छा रहे, परिवार बढ़िया रहे, चले कौनो भी कास्ट। हाँ भैया, देखा, मतलब शादी कहीं भी कर सकती, बशर्ते वह योग्य हो। पहले नंबर पे अपने बिरादरी में प्राथमिकता दिया जाएगा। हाँ, और का, पहले तो अपन कास्ट वाला रहे, और ना अपन रहे तो हम जौने से है वो रिलेटेड रहे तो ज़्यादा बेटर पड़े ना। वो यूट्यूबर रहे, हमें लगत ही ठीक बा। हाँ भैया आदर्श, आप बताइए। का बताई? मतलब ये ठीक है आपकी, जैसे इन्होंने कहा कि इनके लिए ऐसा लड़का हो जो यूट्यूबर हो, कमाने वाला हो, पढ़ा लिखा हो। आप मतलब क्या इच्छा, आपकी पत्नी अगर जो बने वो कैसी हो? वो भी यूट्यूबर हो या नहीं यूट्यूबर चलेगा, कमाने वाली हो या सर्विस में हो? कुछ आप बताइए इस बारे में। इन्हें बिना हम अच्छा है तो ये हमें बिना बहुत अच्छी है। ए भाई, तू मरबे ना। देखिए भाई, आदर्श भाई कह रहे हैं। सर्विस वाली तब हेरिहीं जब एहू सर्विस करिहीं तब, कि मेहररुए सर्विस रहे, अपना किसानी नहीं, नहीं, तब। ये भाई कमा रहे हैं आज यूट्यूबर में, भविष्य में और लंबा कमाएंगे। कमाता है? अरे, आने वाले समय में हो सकता है बादशाह बने। समय कोई बदलते देर नहीं लगता। हाँ, तू तो एक साल में हो सकता है कई लाख महीना कमाने लगे, तो उस समय जो है तब अलग बात होगा। भैया, आप पूछे चाहते हैं, आदर्श भैया बताओ, आप पढ़ाई लिखाई जैसे, अबे रोली जी पूछे, पहले आप बतावा कितनी पढ़ाई लिखाई बा आपकी, कौन कौन डिग्री बा, सही से का करे चाहत हन? हम 12 पढ़ के इंटर पढ़े हई। अच्छा, 12 पढ़ के इंटर, भैया देखा, ये कॉमेडी करत हन। और ओकरे बाद डी फार्मा किहे हई। अच्छा, बी फार्मा ना किए, पर डी फार्मा? डी फार्मा किहे हई। अच्छा। बी फार्मा दूसर होत है, डी दूसर। बी फार्मा बड़ा है, डी फार्मा छोट है। अच्छा। अब हम जान के डी करे, हम सोची डी बड़ा है। अच्छा। बी बाद में पहले आवत है। अच्छा, लेकिन उल्टा हो गया, ई 2 साल का, ऊ 4 साल का। तो फिलहाल आगे और पढ़े के रहा हमें, लेकिन अब ई जनता देखा इतना प्यार दुलार देता, सोहरावत रोज, तो हम अब सोचत है थोड़ा सा ब्रेक दे है, ऐसे रीच मिलत रहे तो पर काम करब, नहीं तो फिर आगे देखा जाए। अपने शादी में आप यूट्यूबर को बुलावे चाहत है, इच्छा बा? बियाहवा पहले तय होइ दे, तब सोचब। खर्चा बर्चा देखे के पड़े न भाई, सब बोलाई लेबै, खर्चा देखे के पड़े। अच्छा, एक बात ही भैया आदर्श भाई कि देखे, बोलावे के बड़कई ना आए बे। बोलावे के पूरा जौनपुरवा इनवाइट कर देई कि यहू आहू चाहे, तो हमरे जितना आटे उतना ही गोड़ फैलाई। हाँ, बात सही कहत है, लेकिन बड़कई के नाते सबको बोलाई ले, डीएमओ को बोलाई ले, और बेइज्जती होए, का मतलब है? एक बात ई बाटे कि आपके बिरादरी के ये आदर भी लोग जाने चाहते हैं, जैसे शादी आप अभी नाई भवा, कंफर्म नाई भवा, तो आप करे चाहते हैं, अगर बहुत लोग चाहते हैं भाई कि रिश्ता आपके लिए आए सकत बाहर से भी। अच्छा, माने ये सब? हाँ, सामने वाले भाई जैसे। अरे भैया, गरीबे का करे, फटे में टांग ना आवत है, तो सबे बझिया बा, वही टंगिया तो हाथ से बझिया है। भैया, इनके तो बड़प्पन हो, प्रेम हो। कुछ ना है बड़प्पन, पेट दूसरे के फटे में टांग डलहिन चाहे, हमें जब करे के रहे तो हम तैयार रह, कह दे भाई, रहे दे। मतलब भाई, आपकी शादी ना है भाई ना? अबे शादी कई साल तक अबे ना करे चाहत है? जै साल भगवान चाही, तै साल रंडुआ रहे। आजे चाही, आजे बियाह हो जाए। करे चाहत हन, घरे वाले नाई करत हन। भैया, इनका रिश्ता बहुत आवत बा, कमेंट में लोग तमाम एक्कौ नाई आए बा। दरअसल का भैया ना, जब तक रोली बैठी हैं सामने, तब तक केहू की हिम्मत नाई। हाँ, हिम्मत नाई बा। लड़की भाई बहुत परेशान करत हिन, हम चाहित मैसेज जिन करा करे दीदी। हाँ, ठीक बा, मतलब फैन हऊ करा करे, लेकिन चेपियाई लागत हू तब थोड़ा दिक्कत होत है। कहीं निक लागत है बहुत, तार मुछिए निक डड़िया दनादन मैसेज आवे लागत है। तो का मुछ मुंडा कई दी सोचा। और जौन मैसेज तू सब करत हू, हमार जौन इंस्टा आईडी हमार बाबुओ चलावत हन, खोल लेत हन, कहीं ई के हऊ, धाय धाय मैसेज करत, ई के हऊ, धाय धाय मैसेज करता, तो जिन करा करे बहिनी। हाल चाल ले लेबू, ठीक रहे। मुछिया निक बा, दढ़िया निक बा, आप बहुत क्यूट लगते हैं। तो ऐसन कुछ ना और क्वेश्चन। देखा भैया, आज सब में बहुत लोग हमें फोन के बतावत हैं कि आदर्श भैया जो उन्हें शादी ना भवा, तो अगर इच्छुक हो तो लड़की अच्छी बतावा जाए। तो हम आप सब में बताए थे। एमबीबीएस मिले? अरे भाई, डॉक्टरी लाइन में हैं आप, वो भी पढ़ी एमबीबीएस लड़की मिले? अच्छा, एमबीबीएस रहे तब कइ लेबा? तब हम बैठ खाली मेडिकल चलाइब, आराम छापे खाब। वाह भाई वाह, एमबीबीएस भाई जे लड़की रहे तो संपर्क करे। देखा करत उरत जिन जाए भाई। फिलहाल हमार बाबू कहीं कल बेटवा ऐसी नगद ना मिले। नाही करत जा, भेजे दे रिश्ता। अच्छा, आप कई भाई है? हम अकेले ही है। मतलब बहन कितनी है? पाँच है। हाँ, पाँच बहन एक भाई। पाँच बहन में एकलौता भाई बा, बियाह कर ले जब मगन रहबू। पाँचों जनी ढील बीनी नहीं। अब बहुत बड़वार मनई भैया, बहुत सम्मानित मनई हैं, जौनपुर जिला के हैं और सिकरारा के हैं। 25 बीघा खेत हो। नहीं हो। हाँ, ये सही बात हो। का सही बात है? तू गरा देखा। अरे हम भाई पता की ही बात, आपके पिताजी सुनते हैं कि बहुत बड़े पत्रकार भी हैं, ये सही है? हाँ, ये तो बा। पत्रकार हैं, सामाजिक आदमी हैं और नेता भी हैं। रोली, बात बतावा, आपके मलमोह हो, इनके पास कितना भाई बहन हैं? ये तो घरे गए हैं ना। घरे तो गए। जाता जौन बताए ना, अकेल हैं ना, और पाँच भाई हैं ना। अच्छा। एक जने के शादी होइ गई बाबा। जैसे इनके बारे में लोग जानना चाहते हैं, ऐसे आपके बारे में लोग पूछत हैं कि का शादी कर सकत ही, अगर किसी लड़किया चाहे तो आप बतावें, अगर आपके बिरादरी में अच्छा लड़का मिल जाए तो का इनकर शादी वाला ख्याल आप हटाए सकत ही या पेंडिंग में रहे? अब भाई, शादी के लेके इतना ना सोचा जाता, काम करे देत जा, वीडियो देखत जा, मजा लेत जा। जब बियाह के बात आए, हम अपने चैनल पे खुदे रिवील कर देब कि हम बियाह करत हई। लेकिन कमेंट में देखी था, वीडियो में कमेंट में, हर वीडियो में कमेंट देखी थे, कुछ लोग लिखत हैं, "आप दोनों शादी कर लीजिए, योग्य हैं।" हाँ, जोड़ी मस्त है। हाँ, आखिर लिखते भैया आप। कई लेब हो, प्यार सपोर्ट बनावा, इनकरे माई बाबू पटावा, कई लेब। मतलब माई बाबू से डर लागत बा। भाई देखिए, ये बहुत संस्कारित परिवार के हैं। और हम असंस्कारी परिवार का ही। और अगर यह वीडियो में 50 से ज्यादा कमेंट आ जाए कि तू बियाह कर ले, तब हमरे बाबू के जाके पटाया तू। भैया देखा, का कहत हैं आदर्श भाई, अगर हमरे यह वीडियो में अगर 50 जने कमेंट कर दिहन कि आदर्श भैया रोली शादी कर लीजिए, तो हमें ये परमिशन देते हैं वीडियो के माध्यम से, हम जाए के इनके माता पिता से बात करब। और अगला वीडियो में ई बताउब, हाँ, एग्री भएन, ना एग्री भएन। अब हम रोज बर्तन माजब बियाह कइके, रोज नदी गाड़े आगा खौने हुए। तब ठीक बा, तब कई ला। एहू तैयार होइ गइन, बर्तन माजब तो कई ले। हाँ। अच्छा, ई बतावा, कुल पढ़ाई लिखाई के बात होइ गया। अच्छा, रुक जा, चैनलवा सब्सक्राइब करा यार, बगलिया कर लिया। हाँ, सब्सक्राइब करत रहा, बोलत रहा। पूछत रहा। और ई बतावा, जैसे आप पढ़ाई लिखाई के, आप कितना पढ़े हैं? ये बात हम तो बहुत ग्रेजुएशन करे हैं। ग्रेजुएशन। आगे और पढ़ाई चाहत हैं? एमए चलत हमार ज्योग्राफी से। अच्छा, आपके पिताजी का करत हैं? पिताजी नॉर्मल ही जॉब करत हैं मुंबई में। ए! भाई कितने हैं आपके? दुई भाई हैं, एक जने ब्लॉग बनवत हैं, रोहित जौनपुरिया। अच्छा, अच्छा। और बड़ा वाले भाई जॉब करत रहन, यहीं अबई घर ही हैं। मतलब कौनो भाई के शादी ना भा अबई, सब बड़ी आपे हैं का? ना, हे बड़का भैया, राहुल भैया बड़ा हैं, तब हम है, तब रोहित हैं हमार। अच्छा, वो कितना पढ़ाई लिखाई किए हैं? रोहित 10वीं में फेल हैं और राहुल भैया हमार वो पढ़े लिखे हैं। बीकॉम करे हैं। वो पढ़े लिखे हैं। बताओ, एक बात, बाप एकदम सत्य बोलत हो। कैमरा सामने कौनो डर ना लगता कि अगर राहुल सुन नहीं हमरे बारे में। कुछ नहीं। अच्छा, ये कुल बात रोहित फेल का मतलब वो पढ़े ऐसे ना फेल भए रहन, इतना ज्यादा एब्सेंट मार दे रहन ना मुंबई में कि उन्हें एग्जाम के दिन हॉल टिकट ना मिला, जवन की प्रवेश पत्र होत है। एब्सेंटी के नाते। हाँ, इतना ज्यादा एब्सेंट रहन, उन्हें मिलबे नहीं किया, तो पेपर दे जाए नहीं पाएन, और उनकर इंटरेस्ट नहीं रहा, घूमत रहन थोड़ा लुच्चा लफंगा नहीं। और कुछ लोग ई जाने चाहते हैं, तोहरे पास बहुत बड़वार परिवार से हो। कुछ लोग ई जानत हैं भाई मध्यम परिवार से हो। कुछ लोग सोचत हैं अब तो भाई बहुत बड़ा परिवार बा, प्रॉपर्टी बा। वास्तव में आप मध्यम श्रेणी से हैं, उच्च श्रेणी से हैं? नाही, मध्यम ही है। मीडियम है, परिवार समूह है भाई। तो कमाई कमाई आपके हो जाए जब, तो सामाजिक काम के लिए कुछ सोचे हो? काहे ना आए? हमार बियाह जब होए ना, खूब पैसा दिखाए, इतना जहिराए, गाड़ी आइ जाए, बंगला होइ जाए, कुल होइ जाए। लेकिन कुल भाड़े पे हो जाए। हाईवे वाला जमीन जमीनिये कुल अपन है, वो वाली बेच दे, सारे कुल भाड़े पे ले आए। हाँ। अच्छा, ये बताओ, चार चक्का गाड़ी तोहरे पास सुनत ही कि आवे वाली बा? हाँ, यह साल जात जात आए, मे बी। यूट्यूब कंपनी तुम्हें दे वाली ना? हाँ, यूट्यूब हमें भेजता। कहत इतना निक तू वीडियो बनवा, तू भेजत है। ला बहिनी, ले ले। देखा भैया, यूट्यूब कंपनी नहीं फोर व्हीलर जल्द दे, ज्यादा से ज्यादा 2 महीना, 3 महीना, 4 महीना, जवन भी होई, ई साल ना डाके। यही साल के अंदर नैनो या अल्टो भेजे। हाँ, छोटवार गाड़ी का मिले। और तब हम तो सोचत है पैसा ले ले। ना, पैसा जिन ले, गाड़ी चला अब। गिफ्ट मिले तो ले हाँ, लोग देखत हैं ना, कंपनी जब देत बा तो उम्मीद रहे चाहिए, आगे बोर्ड लगावा। हाँ, और पूछे। हाँ, और ये बतावा। और पूछे, आगे से पत्रकार से कहिए पूछे। हाँ, खेत कियारी आपके हमरे यहीं खेत ओत नाई ना। आपकी इच्छा ना होते कोनो बड़े शहर में जाके बस जाई? हमें गाँव में रहे में अच्छा लागत है, और थोड़ थाड़ दुआरे खेत होए, हम बगीचा टाइप के वहीं धनिया बोई ले। और ये बतावा, इलेक्शन लड़े वाले हो का कहूँ? जैसे स्टार लोग ज्यादा आगे चला जाते हैं, तब चुनाव लड़े सोचा जाए भाई, जैसे चलत है चलाई दे। और एक बात ही बतावा। और एक बात हमें तू बतावा, इतना नगद नगद गढ़त कहाँ से है? भैया, आदर्श भाई राजनीति से थोड़ा अलग हट के हमरे से एक बारे में बोल। अच्छा, हाँ, ई जानना चाहते ही, बहुत यूट्यूबर मिलत हैं बेचारे, कुछ छोटा, कुछ बड़ा, कुछ बहुत बड़ा। लोग कहत हैं कि हमार सपोर्ट बड़े लोग नाहीं करते हैं। तो का ई वास्तव में सही बात है? काहे करिहीं बड़े लोग सपोर्ट तहार? तू काहे के सपोर्ट कराई? जब सपोर्टे कइ देहीं, त तू काम कैसे करबा? तोहे पता चले चाहे ना कि हाँ, कैसे मेहनत कइके मनई आगे चला तो आवत है। हम तोहे 1 में एडमिशन मारे, तू डायरेक्ट 12वीं में कइ दे, खुश होइके पैसा दे चाहे जवन कइ दे कि हम चला प्रिंसिपल है, तोहे 12 में नाम डाल देते ही, उ मैनेज कइ लेबा तू? नहीं, तो सही बात है। देखा, कक्षा 12 किताब पढ़ यूट्यूब पे जे जे भी होए, अगर तू खुद से मेहनत कइ के 1, 2, 3, 4, 5 ऐसे कइ के बटोरबा ना सब्सक्राइबर, उ कबहूँ भगही न, कतौ जइही न, हमेशा तोसे जुड़ा रही। लेकिन जौन अचानक में आइ जइही, उ दूसरे फोकस से आइ जइही, लेकिन बाद में तोहे जब तू ऐसन काम न कइ देबा त काहे देखी? अच्छा, एक जानकारी चीज तो सोचा। और बताए थे सुने वाले के कि जो नया नया यूट्यूबर हैं, कम जानत हैं, जैसे कौन कौन ऐसन काम कुछ बा जौने की वजह से लोगन के क्लेम आ जात है, कुछ गड़बड़ी आ जात है? क्लेम उ जे यूट्यूब चलाए उ तो सभे जानत होए, दूसरे का अगर कॉपी कइ के डलबा त कॉपीराइट आए। अब त काफी रूल आई गए बा, दूसरे के वीडियो उठाए के अपने जिन डाला, अपन ओरिजिनल डाला और डालत रहा, मेहनत करत रहा, रेगुलर डाला। नया चैनल है, रोज एक वीडियो डाला, धीरे धीरे ग्रो करे लगे चैनल। अच्छा, आप हिसाब से नया चैनल केउ बनाए, कितना समय में उ चमक सकत है? मतलब उ 10 ही दिन में चमक सकत है, 10 सालों में चमक सकत है, जैसन काम करबा वैसन चमके, जितना अच्छा मजबा उतना बढ़िया। अच्छा, कुछ लोग ऐसन मिले से कहत हैं कि अगर एक बार रोली मिल जाई या आदर्श मिल जाई, तो अगर आप कह दे तो वास्तव में का आसमान में जा सकत है इतनी ऊंचाई पे? ऐसन कुछ नाई ने, बहुत जने कह दे कि चला नाई गया, कुछ व्यूज आइ जाए, मोनेटाइज हो जाए, ओकरे बाद फिर दबी जाए, का मतलब बने? ऐसन करत जा कि हमेशा चले, लाइफ टाइम तक। और जैसे अक्सर सबके शिकायत रहत है कि बड़े यूट्यूबर छोटे के सपोर्ट नाई करते हैं, काहे के बड़े यूट्यूबर करें? जैसे हमइन हई, बहुत बड़ी नाई हई, जौन बटोरे हई, अब हमरे लगे बहुत आवत हन, हमसे जितना हो पावत हम करीत है, लेकिन हमहू त घिस पिट के ताना मेना सुन के इतना आगे आई हई, त हमहू ऐसे ही सबका काहे करी? ओसे हमहू के तो कुछ फायदा होई चाहे ना। सही बात। अच्छा, एक बात ई सुनी थे कि कुछ वीडियो में देखत है कि आप प्रचार भी करत हिन, ई का मतलब बा कि ये मतलब आप प्रचार करत हिन, तो ई मतलब आप चाहत हिन, मतलब और कोई लोग चाहे? नहीं, ऐसन कुछ नहीं रहत। जेकर दुकान हवै, शॉप हवै या कुछ भी कंपनी जे करता, प्रमोशन। अपने जौनपुर के लोकल है, हम सबे, हमार सबके वीडियो जौनपुर वाले देखत हैं, मछली शहर खन, त इन्हीं सबके ऐड करावत हैं त ज्यादा फायदा रहत है, काहे कि हमार व्यूअर कुल यहीं खन। अच्छा, अच्छा। त ओ सबे ऐड करावत हैं, पेड प्रमोशन रहत है, ओकरे बाद हमई सबके जैसन लगत है, जाइत बात करीत है, अच्छा लगत है त करावत हैं। जैसे हमारे सब चैनल के हिसाब से हो, अगर इंस्टाग्राम पे रील डलवाइबे, ओकर दूसर मतलब पैसा लगे, अलग पैसा, और मेन चैनल पे डलवाइबे तो ओकर ज्यादा पैसा लिया जाता है। काहे कि उतना मेहनत किया जाता है। अच्छा, जैसे कुछ लोग बड़े क्वालिटी, हाई क्वालिटी में हैं, कुछ लो क्वालिटी में हैं, तो का सब पैसा बराबर लेते हैं? नहीं, नहीं, ऐसन कोनो बात नहीं बा। कुछ जन के हम सब फ्री में प्रमोशन करे, एक भाई अबहीं स्टार्ट के हैं, गरीब हैं, उनकरे यहाँ आवा, दुकाने पे आवा या ऐसे आवा। अच्छा, अच्छा, मतलब बस फ्री करे के मतलब ई हो ना, एक दाईं केहू गरीब के जान के फ्री कइ दे ना, तो सब हाथ फैलावे लगत है, "हमरउ कइ दे, हमरउ कइ दे।" तो हम क्रिएटर है, परेशान हो जाते हैं ना, काहे कि एक जने ना, बहुत जने आई जइहीं, तब करत करत हम सब, हमहू सब इंसान ही है, पर्सनल लाइफ हमरो सबके खाना पे, हर एक चीज करना है हमें भी। ऐसे तो नहीं बा कि बहुत कमात है। और इससे क्या रहता है, पेड करने से ना कम आते हैं, जिसके पास होगा भाई वही कराएगा, सब तो कराएंगे नहीं। और हमारे से कोई तेले पानी के पैसा, ये सब निकला जाता है। हमार सबका पेमेंट जितना आवत, आधा से ज्यादा तो उड़ जाता है, ई खर्चा, ऊ खर्चा, ताम झाम बा। कैमरा ला, स्टैंड ला, फोन ला, एडिटिंग। और एक बात बतावा, कुछ वीडियो में देखी तो गाना उना गा लेत हू आप, कॉमेडी बनाओ। पहिले खूब गावत रहे, नान के रही स्कूले में, बढ़िया बढ़िया गाई, एकदम गूंज जाए क्लासिया, इतना अच्छा अच्छा गाई। और ना, चुप रहा, तोहे नाय कहे हैं, तोहे माठा पिए के नाय कहे नहीं, मैं दही को रहता है। कुछ गाना वाना मतलब आप गाय सकत हिन, मतलब गावत हिन? नॉर्मल गाय लेत है, बाकी सुर उर ना, बिना ताल कुड़त है। लेकिन अगर आप शुरू में कॉमेडी करना बनाए होते, मान ले, एकरे पहले अगर गाना लाइन में होते का तबो कामयाब होती? आप आकलन। हम अगर चाह लेइत त कामयाब होइत, काहे कि हम छोड़बे न करित, गावत रहित, कुछ न कुछ त करबे करित। बचपन ही सोचे रहे हम कुछ न कुछ करब, और मतलब हमरे अंदर ई रहा कि कुछ करब, कई के देखाइब। और भगवान के दया से आज कुछ न कुछ है। जैसे दर्शक डिमांड अगर होई आपकी, कौनो एक नया चैनल आप बनाई ले, ऊपर खाली गाना आप डाला करें, गाना लोग आनंद लें, ऐसा ना हो सकत? लेकिन कॉमेडी बोली तो वही जरिए से, वही नजर से हमें सब देखत हन, तो हमें लगत यही सब ज्यादा अच्छा कर लगत होए सबके। बाकी पब्लिक का डिमांड होए तो हम यही गाना गाय के सुनाई देब। अच्छा भैया, देखा, अगर गाना सुने चाहत है रोली तो कमेंट किहे, तब हम अपने कॉमेडी वाले चैनल पे गाना गाय के गाना गाई हैं। और हम गाना बहुत अच्छा गावत हैं, पूरा वीडियो देखत रहबे निकर, कौनो कौनो वीडियो में जरूर मिल जाए। और एक प्रश्न और करे चाहते, प्रश्न बहुत बाटे। का है कि अगली हमेशा आज ही पूछ लेब तो समय अभाव बाटे। कुल प्रश्न चुक जाए। हाँ, प्रश्न चुके न कि समय ही खत्म हो जाए। ई कहते हैं जैसे जौनपुर, बनारस, आजमगढ़, प्रतापगढ़, मतलब कई जिला में आप जा चुकी हैं। तो मतलब हर जगह पहुँचत हैं। तो अगर मान लें केहू दर्शक, केहू की इच्छा बा, यूट्यूबर ना है मान लें, केवल आम तौर बा, ओकर दिली इच्छा बा कि हमरे यहाँ रोली जौनपुरिया आवे या कोनो कार्यक्रम बोलावे चाहत बा। बतावा, हम जरूर आइब। तो एक शिकायत ही रहा था भाई, नंबर तो हमको, हमारे पास नहीं रोली तू आपन दे दे सबके, बताया हमें। अच्छा, मतलब हमरे माध्यम से जैसे कहें तो हम बताओ। तू मैं डिटेल बताया। और जाई तो तोहार जिम्मेदारी रहे, हमें कुछ होए कुछ ना तो तोहरे जिम्मेदारी चलब हम। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक, और भाई देखा, कौनो दिक्कत ना होए। आप समझ लें कि सम्मानित नागरिक हैं, महिला हैं, एक कलाकार हैं। अगर आप चाहत हैं कि आप हियाँ आवें, आपके कार्यक्रम में या कौनो विशेष कार्यक्रम आप बुलावे चाहते हैं, तो आप जरूर हम सब कोशिश करब आई। हाँ। तो खाली रहब तो खाली रहब तो जरूर कोशिश करब। तो कमेंट में आप जौन हो, आप लिख सकत ही बात, कोशिश करें, जरूर पहुँचे। अगली बात ये बतावें, जब आप शुरुआत जब किहे रहे शुरू शुरू में एकदम पहली बार, वो तारीख आप याद बा? पहली दिन जब आप बनाए रहिन और फर्स्ट पहला एक महीना में कितना आप पास सब्सक्राइबर रहेन? शुरू के नाई बा, काहे कि हम यूट्यूब से पहले टिकटॉक पे रहे। अच्छा। और वहीं खूब वायरल रहे। तो यही के नाते हमें डेट यूट्यूब का नाई याद बा। अब बैन हो गया रहा, ओकरे बाद से आए रहे। और अगस्त या सितंबर एक महीना रहा जब यूट्यूब पे आए रहे पहले पहले। लगभग 1.5 साल हो गए हो यूट्यूब पे 1.5 साल हो गए। पहला महीना में आपके याद बा कितना आप पास जौन सब्सक्राइबर रहेन शुरुआती दौर में? हाँ, 100-150 रहेन। 100-150। वही समय आप कैसन फीलिंग करते हैं? फीलिंग ये करते रहे कि आज ना कल अइहीं। मतलब आपकी एक उम्मीद रही हमें, काहे कि टिकटॉक पे हमार बहुत चलत रहा, मिलियन मिलियन व्यूज जात रहा, तो हमें लगे कि जवन पब्लिक में हमें प्यार देत रहन, इहू पे आज ना कल अइहीं, बस अच्छा काम ना दे पावत रहे हम। अच्छा। घरे से उतना सपोर्ट ना रहा शुरू में, बंद हो गया रहा टिकटॉक, सब कहीं भले होइए, भले होइए। कितना अच्छा कमाई किए रही? एक्को रुपये नाई। अच्छा, ई एक भ्रम बाटे लोगन के, पूछत हैं कमेंट में, फोन से पूछत हैं, बहुत बड़े बड़े कलाकार हैं, कहीं भैया केहू बतावत है 1 लाख, केहू 4 लाख, केहू 10 लाख, अलग अलग लोगन बतावत हैं। देखा, हमार सब एक ज्यादा से ज्यादा कमाई वही स्पॉन्सर्ड है। अच्छा। जौन ऑनलाइन ऑफलाइन मिलत है। अच्छा। जैसे जौन बतावत है दुकान कहीं का, हाँ। ये है जहिरा। भैया आप देखा, अगर आपके जितना बात सुने हैं, अगर आप मिले चाहत है, मिल सकत है, आ सकत है। अंतिम प्रश्न के साथ ये आपन जो हो हम थोड़ा अगर जे घरे आए ना, तो अक्सर जे आए मिल ना पाए, हम सब बहरे बहरे शूट करी था, तो हाँ, घरे ना मिल हाँ, केहू से संपर्क कइके आवे इंस्टा पे, हमरे भाई के चाहे डीएम करे, चाहे इनका करे, या तो इनका कांटेक्ट करन करे, कांटेक्ट नंबर दिया गवा बा, तो फिर वही थ्रू मिल के आवा, जाके हम सब घरे रही, तब मिलत जा आराम से। ज्यादातर इतना दूर से केहू आया, मिले ना तो अच्छा ना एक लागे। सवाल अंतिम में बा कि ज्यादातर लोग जाने चाहते हैं नंबर, भैया आदर्श नंबर दे दिया तो हम लोग जल्दी ही ना एक ऑफिशियल नंबर देंगे आप सभी को, और जितना भी उससे क्वायरी होगी आप लोगों की मिलने का, स्पॉन्सर या जो भी होगा, आप लोग उस पर डीएम करना। मेन स्पॉन्सर रहेगा, उसके अलावा भाई परेशान मत करिएगा, हाथ जोड़ के विनती है, क्योंकि बिजी ज्यादा रहते हैं, कितना कॉल उठाएंगे। आदर्श भैया, हिंदी में बात बताए तो हो सके कुछ हमारे दर्शक लोग ना समझ पावत हो। देखा, कहत ई है कि मनमानी फोन जिन किया, हम रोली से बतियाले, आदर्श से बतियाले, काहे कि वो रोली आदर्श ना उठाई, वो बिजनेस पर्पस भी। और अगर ना उठावत जाब ना, त इहो जिन सोचा कि बिजी आदमी, घमंडी आदमी ना उठावत है, ऐसन कौनो बात नाई बा। हमार सबके कांटेक्ट केहू और मैनेज करे, भाई हमार छोटा बू करे, बट हमें सब बताए तो जरूर ऊपर हम सब सोचब विचारब। ज़्यादा से ज़्यादा आप लोग प्रमोशन सोचिएगा कि प्रमोशन, पेड प्रमोशन जो भी रहेगा, जैसे कि अपना ही फायदे हिंदी में हम बताई देई, पैसा दे के अपने दुकाने के प्रचार, एके बिना रहे हमार से एक ऑफिशियल नंबर। ना ही केहू मिलहु चाहत, घरे आवे चाहता, आपउ काम बा, यूट्यूब से रिलेटेड कौनो दिक्कत बा, कुछ परेशानी बा, आई के मिला, हम सब जवन होइ सके कोशिश करब। बाकी हम लोग छोटा मोटा प्रमोशन कई देबै, हम अब सब अपने ब्लॉग वगैरह से आप लोग को सपोर्ट करब, बस और कुछ नहीं। भैया बाकी कहीं जैसे मैडम की अपने चक्कर में है, तो एक आध दिन ऐसा होत भाई ने कि पैसा ना रहत कि हाँ कतौ शूट से लौटा ही नाश्ता कैले, यही नाते कहते ही प्रमोशन वगैरह रहे तो देबत पैसा रहे। तो अगली बार फिर आपसे आउब, एकरे बहुत क्वेश्चन बनाए दिमाग में पूरा। तू इहे क्वेश्चन में बनत बनत जनता के ले लेबा। नहीं भाई, जनता का ले लेबे, जनता हमें आज बहुत डर लागत है कि हेलीकॉप्टर भाई कहियो दाएं रेव रेव करता, फिर आवता। एहर बोलत है। तो चलिए, I hope आप सबको अच्छा लगा होगा। और भी कुछ सवाल और आपके मन में है तो आप लोग कमेंट में बताइए, उस सवाल पे ये सवाल करेंगे और हम जवाब देंगे। हम लोग से रिलेटेड जो भी क्वायरीज, क्वेश्चन आपके पास है, कृपया करके कमेंट बॉक्स में डालिए। और बियाहे के चक्कर में अबे जिन पड़त, जब भाजी ले दे जिनगिया, ओकरे बाद तो बर्तन चूल्हा, राम राम। कमेंटवा जिन भुला जाए। करत जा जौन पूछे को। चला, बाय बाय। चैनलवा सब्सक्राइब कइ लेत जा। हाँ भैया।